अब सुन ले कान खोल के। हाँ। अब तोहार मेहरारू ना रह गया है, अबे पूरे गाँव के मेहरारू। नाही प्रधान यार, तू तो यार। अम्मा, भैया। जात ही हम ब्लॉक में, ओकर एक जगह रोडवा बाटे, ओकर पैसा बा पास करावे के है। जा, जा। अब जात यहाँ कुछ संझा होइ जाए, लौटत भरे में। भाई। हाँ माई, वही कहती है, चकरोट काम चलता है ना। हाँ। अच्छा, हाँ। आदमी लाग, हाँ। हाँ, सब करता, हाँ। हम कहे, "अरे भाई, अब खाए के छुट्टी करी है।" हाँ, नरेगा तो हबै आटा धीरे वह चीज धीरे। है ना। हाँ। बाटी गई? गई ब्लॉक। हाँ। हाँ। अच्छा, हाँ, वो जौन चकरोट रहा, ओकर करे कहे रही। हाँ, कहीं पैसा पास कर। हाँ। चलो, ठीक है। खाओ वाओ तू? हाँ, हाँ, हम खाए, हमका खिया पिया के गई। अच्छा, अच्छा। हाँ। चलो, ठीक है, हम जाते खाए बोले। जा खा ले। खा ली, फिर जाई एक दाँव देखे, फिर हाँ, छुट्टी कर दे, मेठ कहे यही। हाँ। हम कहे तू जौन टेबू करवा के, सब धरवा दे, फिर बाद में हुजूम शुरू हुई। ठीक है। कलिए भंडारो में अउबो ना भा नहीं। टाइम ना मिली यार। ऐसे तो का टाइम न रहे। घर कुछ काम रहा नहीं, आज तो है यार भंडारा। तो ठीक है, जैसे तैसे रहे। हाँ? रोज भंडारे भंडारे, तो का ना खाते हुआ। तब भाई पेटो तो है निकल जाता है। अरे यार, एक दो पूरी खाबे गई, तू बतावा था, जाना इतना खाई, तू बतावा था। दो पूरी खाई। न हुआ ये। कस हो, हाँ। कब परा? का भैया, भंडारा? भंडारा पड़ता है, तोहरो कुछ पड़े जना, एक भंडारा तो कुले पड़ता है। हमारे? हमार का पड़े यार? कुछ अरे समझ का में भा? होता है। अरे जौन प्रधानी ना है ना? हाँ। आज 4-5 दिन से लगातार हम 12 बजे रात में कहीं जाई थे। का भा? अरे यार, का चुनाव, मामले का? जब चुनाव लड़त रही ही, हाँ। कहे रही हमसे, वादा कर रही कि तोहार हम बियाह करउबे। इनका अच्छा आज दिन तक हमार बियाह ना कराए ना हैं। कराए न पइहें, इहो तो का बता दी। जीते के बाद जानता हो, कराओ न पइहें इनका। ना करा पाए। पागल है का तू? काहे न करई है? कई दिन रह गया है प्रधनिया, या देखता है, 6 महीना बाद बक्सा जमा होइ गए, होइ गए तो है काम। अबे 1.5 साल बचा है। तो 1.5 साल, जब 3.5 साल में ना कराए पाई तो हाँ बियाह तो अब कराए लेई हैं। 1.5 साल में नाम अकेला है बस वो। शांत रहा तू। शुरू में भा होती, कराए होती, तबे तक दो ठी गदेला होते नहीं। ये अपने हंसना है पाया था। अरे यार, हमसे वादा करे हैं कि आधी रात की तोरे लिए हम हाजिर रही। हाँ? 4-5 दिन से लगातार रोज जाती, आज फिर जात तोका बता दी। उनके पति है कि नहीं, आज उन प्रधान पति। हाँ। हाँ, जाई तो हमका मार बम, तू शांत रहे, हमका प्रधानी से मतलब है, समझे कि नहीं? वो नहीं कहे ही, आज जा फिर तोका बताए थे। रतिया में चला जाता रतिया में 12 बजे हम जाई भैया, हमसे कह रही, वादा कर रही। हाँ? रात की तोका 12 बजे काम लागे तो हम खड़ी यही, तो हमरे लिए वो खड़ी हाँ, है। तो खड़ी रही है बस। बियाह ना हो पाए लेकिन। अरे ऐसा, लिखित है। ऐसा ये भंडारे खाए तो का बता दी, खवावे के रोजी ना होए इनके। और जितावत तो फिर करेंगे। नहीं, ऐसा हमार बियाह ई बीतत बीतत हो ये, ना जानत हो जान ले। एक दाएं और जितावत तक के डंडा लेके चले लगी है, देखा था। वही से डंडा लेके चलेंगे, पेट निकल गया था, भंडारे खा खाते निकल। देखा था, इनका बार देखा था, देखा। 38-40 साल खोई गया, हाँ। ओवर एज होई गया, के करे फिर एकरे बाद इनसे बियाह? पागल हाँ का तू यार। लाल, हम कहते हो, इससे हम बताओ। कहत है, हमका उतना ना मिलती है, प्रधानी हमसे वादा कर रही हैं, उनका चुनाव हम जिताए ही, जानता है? अपने पैसा के 25-30 मिलक भैया बुलवाए रहे बम्बई से, और 10-15 जने के हम डेली दारू पिया होते हैं। जिताए के था भी नहीं यार, तू बात करता है, तू हाँ, तो फिर कौन सी बात करा, टिटात है हमका सबका। आज ना जाग बोलत हाँ। आज काज जा, तू का जानता है यार? आज काज का वहीं जाबे का बतावत है आज काज? जाई जाए दाएं जाबे बियाह, लेकिन न करा पाई। करा तो न पाइए, न होए तो है। पागल है का यार, तू हमसे वादा करे हैं। प्रधान उरधान का औरो कौनो वादा पूरा होत कि इहे करेंगे, का बतावा भाई? 3 साल से ना हो पाई। नाली खड़िंजत बनिन नहीं पावत है, बियाह करा देंगे जौन की हेरे का हो, अगुआ दुनिया रात का हो। हाँ, हाँ, हम तो कहा बा, वहीं का वहीं जा तू, बैठबे जिन करा। एकदम कहा टाइट हो। नहीं, दिने दिन घटत है, इहे मान चला। 6 महीने बाद फिर बुढ़ा जी। पागल हाँ का तू यार, यही लगते हम जाते हैं। तू हमका का समझत है यार? जात ही पहले। तुरंत। चढ़ा दूंगा। हाँ, प्रधान इनके बियाह करेंगे। जानता है? हाँ। अब भाई चला जाए, देखे का कहत हाँ, का नाहीं। अरे प्रधान, अरे होबे न करिहें, तुहूँ बतावा। ये तो ना, ये तो। चला ठीक है, बताया खाली बस, हाँ, हाँ, बताओ। ठीक है। भैया। माई खाए ले। हाँ। और सोचत ही जाई, चला जाई, बलकिए मान ले हो गया, हाँ। हाँ, लिया आए। लिया आई। हाँ। हाँ? साधन सवारी लखी है, जब तक, तब तक। हाँ, लिया चलाउबे। ठीक है, जाई हम कपड़ा पहन ली, तू अब आराम कर ले, जा जानी। आज के आज जौन अटे हम प्रधानी से कहा कि हमार बियाह करावा, तोहरे साथे हम इतना चुनाव में मेहनत करे रहे, आ वादा करे रहे कि तोहार हम बियाह करा के छोड़ब। आज इनसे कहब चाहे जौन हो जाए। कता चलित बताई, देखी कहाँ है। आपकी प्रधानी कहाँ गई? तू का करे यार, तू दूसरे चौथे, दूसरे चौथे। ई बतावा, एक आदत तोहार खराब है, तू रात कहीं 12 बजे काहे पर आवत है दरवाजा ठोके? हम कहा थे उनसे मिले, उनका तोसी का मतलब वो है, आए? हमसे मतलब ना मतलब? तोसी का मतलब है, हमका उनसे मतलब है। तू आदमी है, काव है यार? तोसी का मतलब वो है, पहले ही बताओ, कहाँ है, पहले ही बताओ, हमका उनसे काम बटे। कतो होइहैं, कतो गए होइहैं, काम से गए होइहैं। काम से होइहैं, तुमको बुलाओ, तहीं काम बा हमका। भला बतावा ले, हमसे वादा कर रहे हैं, अपना का नहीं कहाँ चली गए हैं? वादा त पूरे ग्राम सभा में सबसे कीना है, धीरे धीरे कमवा होए। तो हमका उ काम वाम ना चाही, हमका वादा कर रहे हैं कौनो दूसरे चीज का, हमका उनसे पहले बात कराओ, बताई कहाँ है। फालतू यार दिमाग जिन खराब करा तू। अब आज के बाद अगर हम देख लीन कि तू रात की आया ना, तो जान ले फिर अच्छा ना होए, का बता देते हैं। हम एक बात बतावत ही, तोहरे लगे नहीं आई थे हम प्रधान के लगे आई थे, उनसे मिले आई थे। हाँ? तोसी का मतलब आया, तू के है? हमार मेहरारू वही यार, हमसे मतलब है ना ना। तो जब रही मेहरारू तब रही, अब ना ना। अबहीं हमार पूरे सब गाँव के ही होए। गाँव के के कहीं गाँव भर के मेहरारू? गाँव का आदमी ही पूरा होए। पूरा गाँव का जितना दूर लागत ही, एक एक आदमी के अही। का वही? आदमी। प्रधान अही। वह प्रधान अही। फालतू ना बोला तू, उल्टा ढेर बोलत है। का उल्टा बोलता ही बतावा? हैं? का उल्टा बोलता ही? उनका जिताए के था भी नहीं, पहले ही बतावा, हैं? हम तोसी एक बात आज तोका साफ साफ बताए देते हैं। हाँ। तू होश में हो जा, कायदे से हो जा। ना हो तो का करबे तू? तू रही न देबे हो? हैं? तू रहा न देबे? भला बतावा ले कैसे कैसे हम कह के जिताए उनका, हैं? तोहरे अकेले एक जने को वोट देहेस ना जीती यहाँ, पूरी ग्राम सभा में इतना मनई यहाँ। तो हाँ, 24 आदमी हम बम्बई से बुलवाए रहे, ठीक है? 24 आदमी बुलवाए रहे हैं। और राम पियारे के बगिया में 10-15 आदमी डेली हम पियावत रहे, ठीक है, जितावे के लिए। तू का यार बोले भी मरता है? हम का बोले बिना हम मरता ही? तो काहे उल्टा से बोलता है तू? उल्टा सीधा। हमार पूरा हक है यार। जा, जा, जा यहाँ से। दिमाग ना खराब करना, जा पकड़ ले ब्या। पहले उनका बुलावा बस। हम चलते हैं, पुलिस बुलाओ। तू बुला ले, देख ली का कर ले पुलिस, पुलिस बुला ले तू। तो का नहीं समझ हाँ, बुला ले तू। तू तहीं तहीं बार पुलिस बुलाता, बुला ले तू यार। नहीं, नहीं, तोहार रोज का नाटक हो गया। हाँ, आओ, रोज आओ। रोज का नाटक हो गया। हाँ, जिताए ही तो भाई। अरे भाई, तोहरे समझ में आ गए, घबरा अरे, तोहार मत मारी है, का मतलब आप पुलिस को बुला ले तू आए? पुलिस एमन का करे, पहले ही बताओ तू आए, बुलवा लिया, बुलवा लिया, देख ले बनहु के, आवा ही दिया। जा रहा हूँ, चोरी करता ही हम। अब वही समझ में आ जाए तोहरे ना, तू रोज रोज जौन हियाँ दुआरे आए कि जौन ते रात की कबो आउबे, कबो दिन में आउबे। हम आउब, हमेशा आउब, का करबे? जितवाए है कितना भी ना हम। जितवाए यार, का करबे यार, तू हमार घर दुआर खोद दउबे। हेलो। हेलो। नमस्कार साहब। नमस्कार। अरे हम प्रधान बोलते हैं चौबेपुर के। हाँ, प्रधान जी, बताइए। अरे एक ग्राम सभा का ही एक आदमी है, बहुत तंग कर दिया है, आप आ जाइए, इसको समझाइए, नहीं तो क्या है, कुछ उल्टा सीधा हो जाएगा तो यही ग्राम सभा के लोग भी बोलेंगे और आप भी बोलेंगे कि आप प्रधान हो तो किसी को मार दिए या कुछ, समझ गए? क्या हुआ है? अरे आदमी डेली कभी रात को आता है, दरवाजा ठोकता है, 12 बजे आएगा, कभी 1 बजे आएगा। ले तू। हाँ, अब बिना मतलब के जो है परेशान करता, बोलता है कि हमको अब प्रधान जी से बात करना है। जब मैं पूछता हूँ तो मैं से बोलता है, तुमसे हमको मतलब नहीं है। मतलब रात को जाता है घर पर? हाँ, ये तंग कर दिया है, एकदम परेशान कर दिया है। आज एक महीने से बहुत ज्यादा परेशान किया है। बुलाओ। आप घर पे आ जाइए। चलो ठीक है, आ रहे हैं। हाँ, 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 हाँ। ठीक है, आ रहे हैं। हाँ, अबहीं तोरे समझ में आ जाए सब, घबरा तो बोलवा का हासिल करा चाहता हो प्रधान, बतावा। बतावा का करा चाहता है तू हमका, आय? हमका जेल करवोबे तू? यही बिना कल के तोका जिताए है, आय? यह तोहार सहुरवा, यह तोहार सहुरवा तोका जेल ना, तोका फांसी पे चढ़वा दे। यह ख्याल कर लिया तू। अरे एका जिन भूले, अगले पंचवर्षी तोका एक वोट न पाउब, एका जान ला। पूरा गांव हमरे कह दी है का मान के चला। हे देख, तोहरे अकेले के वोट देहे से हम जीता ना है ना, समझ गए कि ना है? अरे चलते। हाँ, तो ढेर कहानी दुआरे आज जिन कर, तनिक कै वोट जीता है बतावा था? वोटवा जौन जीते वाला रहा, पूरा वोटवा हमार है। हाँ, तू छापत रहा ना। छापत ना रहे, बम्बई से बोलवाए रहे। बम्बई से बोलवाए रहू। तब तो बगिया में लाई लाई जुटा रही, तब तो पिया भैया नहीं जितावे, नहीं जितावे क्या है? अरे तोका एतरा जानत होइत ना, वो तो प्रधान के मुँह देखे तो जीतवा, तो अगर तू होते ना तो तोका इतना बुरे वोटे धराई ना, तू का याद करता है यार? तो हम बात सुन लिया। हाँ। ये तो कहा वो पत्नी जी यहाँ हमरे, अगर हम होइत ना तो तू जौनी तरह से आवत है ना तो तनिक थोड़ के ग्राम सभा कू देखत है, ना तो का हम पनहिया देहे होइत अभी। हाँ, चला ठीक है, तो वक्त बताए, अब की बार देख ले यार प्रधान। गदौरी में बाहर जाम जे अगर 10 वोट से आगे निकल जाए तो 10 वोट, कहीं का भूलत हा तू बे? हाँ, हमहू कहत ही। तोहरे कहे से कि 10 वोट कि 20 वोट, 50 वोट, हम जैस बनाए रहब, अगली बार देखे फिर हमहिन प्रधान होब। हो यार, गदौरी में बारह जाम जेगा प्रधान हो कही देत ही। तोहे से तो बहुत जने आयन कहे वाले। और सिर्फ गांव के लोग, सिर्फ हमसे ही हैं। हमरे वजह से तू जीते हा। बाकी तोरे एक चवन्नी भरे के अकिल नाहीं ना। का वाई होता है? का वाई होत करवाओ? देखत यहाँ आज कई दिन से आवत है, रात कहीं दरवाजा ठोके, का जरूरत है इनका? हम ये वजह से दबत ही और नाहीं बोली से इज्जत करत ही कि हमार बहू जवनिया प्रधान बा, जान गया ना? और रात बिरात केहू दरवाजा खोलत नाहीं, तोहरे बरे दरवाजा नाहीं खुला बा रात के। दिन किया। आए हो? आए। जिताए हम। केकर सुनी है? केकर सुनी है? अकेले रहा गाँव सभा में। नहीं। 12 गाँव को मौजा होत है, तू अकेले वोटवा दे है तो जीते हैं। अरे रतिया रतिया परचरवा करत रहे, पूरा दिना लगे टहरत रहे, नमाइन तो पूरा करत रहे हैं। का करबे? का जानी कितनी रुपया ही खाए बा। का जानी कितनी रुपया लग गया। सेठ के ना घूमत रहे, खात रहे, दारू पियत रहे, रुपया लेत रहे। हाँ। अरे राम, तू सब तनिक डेरा भगवान का। हमरे ऊपर तू निलछड़ आदमी, तू इल्जाम लगावत हा, शर्म नहीं आवत या तोरे? जा यार प्रधान के पति, ए रहा तू। तोहका का चाही, का मतलब बा, तू इतना जौन पीछे पड़ा है? हमका प्रधान कहाँ है, उनका बुलवाओ, उनसे हमका काम बा। तू तोका तो हम जनबे नहीं के है भाई, उनका बुलवाओ, उनसे होश में बोल्या, होश में बोल्या। वो उनकर आदमी है, हम उनकर सास वही, हमार मतलब अपने मन के भाई हैं। कसो? हाँ। ये का करता है? अरे, यहीं जुड़ात रहन, बैठे रहे। घर देखाबे ना भैया। हम कहे चलत ही, वहीं रस्तों में मिलब, तुहिन के लखत रहे। आवा, चली। चली? चल। वो अपने मन के ना है ना, अबे गर्जिया नहीं। नाही, ये सोचत हन कि जौन आटा हम जौन चाहब वो प्रधान भए बाटी, हाँ। जौन मन कहे तौन। बस करा, बस करा, दोनों जने। तू सब नहीं बोल सकता। हम कहता तू होश में रहा, बस एक हम होश में ही यार। हाँ। नहीं रहने देबे का तू? हमका दी प्रधान पति हुई गया तू। प्रधान पति है मतलब हाँ। तोहार का बा है? दरोगा साहब आइए, नमस्कार साहब। मतलब तू अब बोलवा लेबे सही सही का हो? साहेब, ए जौन आटे आज महीनन से इतना दिमाग खराब कर दे हैं। ये रात की अइहैं, जौन तो रात की 12 बजे अइहैं, दरवाजा ठोकिहैं, प्रधान से मिले का है, प्रधान से मिले का है। बताओ, महिला प्रधान है। आप उधर जाइए, इधर आओ, इधर आओ। ये कौन सा तरीका है रात में किसी के यहाँ 12 बजे आने का? साहेब ही बतावा। हाँ, बताओ। अरे साहेब, हम यही गौने के ही, कतो चोर चंडाली न हो साहेब। हैं, इसी गाँव के हो, पहले बताओ तो। साहेब, हमार जितावे में पूरा हाथ रहन इनका। साहेब, वोट देहे आते के का मतलब आहे? रात का ही परेशान करिहैं आइ के। क्या करते हैं आकर? बस दरवाजा ठोकिहैं, कहिहैं प्रधान को बुलावा। नमस्ते। नमस्ते। देखत हा भैया? जितावे में का कहन? कहत हा जितावे में हमहिन सबसे ज्यादा वोट देवाए ही। अब तो सोच ले। हाथ रहन कहत हा? हाँ। तो हमार सबके का गोड़ रहन का? अरे मतलब रहा जितवाए में ना, रहा ना, झूठ जिन बोलत जाए। ते तोहरे कहे वोट दे रहे हैं कि हमारे सब एक व्यवहार से दे रहे हैं? पहले सुनो, वो वोट देना अलग बात है, लेकिन जो रात में परेशान करते हो 12 बजे, 1 बजे, वो ये क्या है? साहेब जिताए ही, हमका जब काम लागे तब आउबे। मतलब रात में, अगर रात में जरूरत पड़ी, रात में आओगे? अरे साहेब, प्रधान के था बिना, जिताए के था बिना साहेब, दुख तकलीफ उनसे कह सकी, हर चीज उनसे कह सकी। इनसे कहा करो ना। साहेब, इनका हम चिन्हबे नहीं के हैं नहीं। नहीं जानते? हाँ, साहेब, साहेब, रुक बे। साहेब, पहले बतिया सुन। रुक जा, इनके बात पूरी सुन ले। हाँ, कैसे हम गाँव के मनई न वही? हाँ। हाँ। कहाँ है प्रधान, बुलाओ भाई, दूध पानी के हो जाए, हम कहते हैं ना। कहाँ है? बुलवावा। प्रधान जी गए हैं, वहाँ ब्लॉक में गए हैं। अच्छा, कुछ काम। आते ही होंगे, हम वहीं जा रहे थे। जो काम रहता है, इनसे भी बता सकते हो ना। 1 घंटा से हम कहीं जौन साहब, इनसे हम कौनो काम नहीं कर सकते। गए हुआ कामो ना हुआ ब्लॉक में। क्यों नहीं कर सकते? साहब, ये का वहाँ है? पहले इनसे पूछा, का वहाँ है? हाँ। ये कुछ ना है, पति है साहब, पति तक का है। अब प्रधान प्रधान होत साहब। यहाँ आ गई। नमस्ते। हाँ, ये। का आवाज नहीं होता है? नमस्ते। नमस्ते। यार, प्रधानिन देख लिया। प्रधानिन का देख लेंगे? देख लिया। बात का बा, बताओ। बताओ तो। ये रात की 12 बजे आएंगे, जब कई दिन से आवत है, इनका हम यही दुआरे से भगा देई था। पूछ ला, प्रधान हमसे का कह रही हैं? का कह रही? कह रही हैं, रात तोरे 12 बजे तक हमारा दरवाजा खुला रहे, पूछ ला। 12 बजे रात तक आदेश नहीं। अरे, दरवाजा खोल के थोड़ा नहीं रखा 12 बजे तक का हम। ई कौन सा हो रहा है? अब इनके कहा थे, सिर्फ चाहे जब अब कहा दरवाजा तो खुला रहे। प्रधानिन बोलवा ले हैं, देख ले, साहेब भर बोलवा ले, फालतू बोलवा ले हैं। सुनो। तो बात लड़ा बताओ जी भाई। वही काम रहता है, दिन में मिल लिया करो, रात में जरूरी है ना? प्रधान, कहा तही? बतावा। हम तोहरे लगे आई, हमार बियाहवा करवा देना, देखत या दिक्कत हो जाती है ना, हम तोहरे लगे यही बिना आई थी। हियाँ आओ पहले, तू सामने बोला ना, साहब के सामने बोला ना, का दिक्कत क्या है? बात करो अब। साहब, सौ में एक बात यह है, ये कह रही तोहार बियाह करा देबे हम। आज दिन तक कभी बियाह ना कराए, वही बिना हम परेशान है। हमका जब टाइम लागत है, रात बिरात, दोपहरे सवेरे, हम तब इनका हेरत रही। इनका ज्यादा जलन होत है। जब मेहरारू सुध होत तो चला आवत हन का हो? हाँ, हाँ, भैया। कहे रहे बियाह कराओगे। नहीं, नहीं, हमार कहा के मतलब, तो हमका जलन होत है? हमार औरत ही, हैं? जे तू रात की 12 बजे, 1 बजे अउबा हियाँ दरवाजा ठोकत, हमका तकलीफ न होए? अब सुन ले कान खोल के। हाँ। अब तोहार मेहरारू ना रही है, पूरे गाँव के मेहरारू हो गई। नाही प्रधान यार, तू तो यार। तू होश में बोला। हम होश में बोलते ही। अरे सुनो। लेकिन हमरे एक चीज ही समझ में ना आए, रतिया में का करे आवत है दिन में नहीं आ सकते? यही काम दिन में बता सकते हो। साहब, जब सुध हो, कौनो बात साहब, तो। कैसे हम बताई? अरे बताओ, बताओ, बेफिक्र होकर बताओ। साहब, हमार 36 साल उम्र हुई है। 3 साल प्रधानी, 3.5 साल बीत चुकी है। जब चुनाव प्रचार करत रहे हैं, हाँ। तब हमार कह रही, "तोहार बियाह हम कराए बिना छोड़ब ना।" अब यही बिना हम परेशान है, रात दिन जब हमका याद आवत बियाह है हमरे, हम तब इन्हें की याद करी थी, हमसे वादा कर रही हैं। तो मतलब ये तुम्हारे लड़की ढूंढेंगी? हाँ, हाँ, साहब। हम कहत ही साहब, वो कहे रही तो ढूंढा जात है। जे तोहरे जोड़े के मिले तब ना, तोहार ऐसे पड़वा होइ गया है, तनी उमर होइ जाए, तो कतो अबहीं लूल लंगड़ से कराए दीन जाए। ना, देखा था कैसे बात करता है। अच्छी लड़की तुम्हें चाहिए ना? हाँ, अरे साहब, जौन सुशील हो एकदम। ही, सुशील हो, ई हो, गचर गचर जिन करा करा, शांति से रहा, देखत यहाँ बातचीत चलाई जाती है, हमहू बताई ही। ऐसा तो होता नहीं, हाँ, लड़की मिल गई, चलो शादी कर लो, बातचीत होती है ना, वो भी देखेंगी। साहब, इनका ज्यादा तकलीफ होत है। अरे क्यों ना हो? वहाँ हेरत ही। प्रधानी रुक जा। इनका नहीं तकलीफ होती है। गाँव के मनई है सब साहब, हाँ। या इनके बाबू, इनके बाबू जौन ते दिखाए रहेन एक जगह लड़की, ए लपा लप रोज पहुंचा रहे। जा बाबू, यही बिना तो ना होत इनका, यही बिना क्यों ना अगुआ तन इनका बियाह करावा। तो लबलबावा जिन करा करा, हड़बड़ी मची रही। आई है, वो देखाई है। हड़बड़ी मची रहती है। तोरा हड़बड़ी मची रहत कि कब मेहरारू पाई, कब मेहरारू पाई, शांति रहवा करा। यह शांत रह के तो ई उमर हमार बीत गए। मकौनपुर में जौन दिखाए रहेन, अगले दिन गए नंबर मांगा, बिगड़ गया वहाँ ओकर बाप। बताओ, ऐसी ऐसी हरकतें हैं तुम्हारी। केउ कर रात की दरवाजा पीटा, केउ कर नंबर मांगा, ई कौनो कायदा न हो। बेटा, शांत से रहा, मेहरारू आए, बियाह होए। हम भाई देखा, सौ में एक के बाद गया, तोहार सबके हम विचार बहुत सुन चुके। हमका सुनावा जिन, प्रधानी ने बाटी। हाँ। हाँ, हमसे कहे रही, हमार बियाह नहीं करेंगे, बस हम ना जाने का। हाँ। वो मना कर रही हैं, वो मना कर रही हैं, नहीं कराएंगे। हम मना थोड़ा ना करता ही। जौन पकड़ा गई है, हम वही बियाह कर लेबे। चाहे आनर, चाहे लूली, पकड़ा दे। इसमें हो 1.5 साल बची है, प्रधानी में चली जाए, हमार बियाह ना हो। अरे भाई, फिर प्रधान होइहैं वो। अरे, तुम परेशान क्यों हो रहे हो? ए पंचवर्षी में न होए तो अगले में होए। शादी तुम्हारी होगी, तुम्हारे मतलब हम यहीं भटकत रही आए, वहाँ दरवाजा खटखटावत है, प्रधानी हमार बियाहवा कब होए, बियाह करत करत अब हमार चप्पल देखत घिस गई। साहब, इनका बताई दे, अब रात कोई भी काम हो, दिन में आया करो, जब सब रहे तो आया करो, ठीक है? रात में आने की जरूरत नहीं है। और दूसरी बात साहब, एक मिनट, हाँ। मान लो रात में आए हो, कोई चोर चोर करके पीट ले, उसके बाद क्या होगा? बताओ। हमारे पगली घर ना है ना, हम गुहार लगा दी रात की। और रात में पीट लेंगे, क्या करोगे, क्या बताओगे? सब तो यही सोचेंगे कि चोरी करने आए हो। और दूसरी बात साहब, आइ जाए ई योजना तो होए ना, सरकार की से योजना आए बा, शादी वाली, शादी की योजना बा। आए, काहे ना आउते, काहे ना आउते? बलकिया में भरा ना जाते फरमो, हमका नहीं बतावा तू। अरे यार, उसकी एक उम्र होती है, ठीक है, लिमिट होता है उसमें, ऐसा नहीं 40 साहेब, लड़किया तो हेर के परे, तबे तो जौन तो हुआँ बलकिया में बियाह होए। इनकी अकेले करा दो ना, अकेले। तबे तो होए। अरे, प्रधानी हेर देइहैं, तू परेशान ना हो। हाँ, तो शांति से रह, बस सब काम होए। अगर दरवाजा ठोकर रात की 12 बजे आया, जान ला, फिर अब बहुत अनर्थ हो जाए। दरवाजा ठोकने पहले तो। हम तो कहब, अब की आवत गुहार लगा के इनका बल भी मारा। हाँ, मारना। आओगे कि नहीं, पहले बताओ, रात में आओगे? रात में दिखाई नहीं देना, ठीक है? साहब, 10 बजे तक का नहीं, बिल्कुल नहीं आना, रात को आना ही नहीं शाम को। शाम 7 बजे के बाद तू हमरे किहाँ ना आओ, बस। ठीक है, उनका घर है वो, मतलब नहीं रहेगा कि रात को कि हाँ, चाहे चलाएगा। तो का प्रधान बना रही है रतिया दिना, बहुत तू आया। भाई जान का बंद करा एक दुई रात, खुदा जब चलोगे? मच्छर काटे। चलो। साहब, एमन कौनो गलती तो ना करे ही, हम पर इनका जिताए ही कितना भी ना पहले हाँ, तो अकेले तुम्हारे जिताने से नहीं जीती है वो। साहब, पूछ ला कितना मेहनत करे ही, एक महीना साहब। बस करा तू, अब बड़ा ढेर दे। एक महीना साहब हम कैसे कैसे करे ही, हम ही जानते ही होगा, हमारा आत्मा जानती है। ठीक है भैया, हम का देख ले, मया थी हमका तू बतावा। हाँ, मया थी तो इनका देख, के तो देखा। जा। ना हम प्रधानी ना तब बता हम कराऊ। जा। देखो, अच्छा, कह रही है ना करेंगे, लेकिन रात में परेशान नहीं करना। जा। अच्छा, जा निकल। अब ना रात में। हाँ, रात में नहीं कराऊ। रात में वो जान ले हाथ। रात में हुआ ना, तो पकड़ के ठोका। रात में है ना कि पीट लेना, ठीक है, पीट लेना। जा यहाँ से, जा, अब तू जा। जा, जा ना। अच्छा, चलते हैं। हाँ। जा यार, बहुत रद्दी आदमी है यार। सर, पूरे ग्राम सभा में यही एक आदमी है जो परेशान करता है। दिमाग देख लो, कहीं से इसके लायक कोई लड़की अरे, कतौ मिले जब साहेब तबे तो करी। हमका लागत नहीं, एक जने बचा वहाँ बस। और का? चलो ठीक है, हम चलते हैं। ठीक है साहब, बहुत बहुत धन्यवाद। हम एक मारा बुलाए और बाकी ठीक है ना साहब? हाँ, बढ़िया साहब। चल ठीक है साहब। चाल चलन इनका कम सही है। अरे कम का यार, देखत तो वहाँ कैसे ही बतलाता है, उल्टो चलता है, सीधो चलता है। जौन मन में होता तौन बोल देता हूँ। जैसे लड़कियां नंगई करे, वही रकम अपन कलम लगावत। हम कहा था कम से कम सोच समझ के बोले के चाहिए। चला, हम जात रहे ब्लॉक, आइए हम जाओ।